अरे राम हो, अरे दादा, का बताई, बुढ़ापा बहुत कठिन चीज है, अरे तो आना ही आना है। हाँ, बिटिया अपने घरे दुआरे चली गई, वही खुश हैं, बेटवा अपने मेहरारू में खुश है, अब हम कहाँ जाई? अम्मा, पाए लागी। अरे बच्चा, बहुत नीक भई बच्चा, तू चली आयो हमार बुतऊ। अब पहुना कहाँ है बच्चा? वही नाहीं आए है। अरे बच्चा, उनके ऐसा नहीं डर लाग, और बस रास्ता अकेले तुम्हें बैठाई दीन। नाहीं अम्मा, वे जनते नाहीं है कि हम आ है यहाँ। अरे बच्चा, ये का कहत है पुतऊ? का करी अम्मा, कलिया झगड़ा वगड़ा भय रहा झिनकू क बप्पा से, बस हम रतिया में उठेन बस चली आएन, बूढ़ा बुढ़ऊ केहू नाहीं बताएन, न बहिनी जी का बताएन। ई तो बहुत गलत काम किहू बच्चा, ई बहुत गलत काम किहू, दोनों कुल का नाक काट लिहू, कहे ना बिना विदा कराए आयो ना, तो तू ऐसा आइ पहुँचियो। हाय रे दादा, हाय रे बपई, अब हम कौन मुँह देखाइब अपने गाँव में, कौन मुँह देखाइब? सबका बिटिया दादन आनी आवे पठाई जाए, पहिर ओढ़ के आवत जाती हैं दुनिया के सब सामान, महतारिन का करेजा खुश हो जात है। अहो दादा, तू ऐसा आइ पहुँची, उसी आइ पहाई के। हाय रे दादा, हाय रे मोरी बपई, अब हम का करी, का करी? अब हम जका कहीं नाहीं देत रहन, ते हम कहीं नाहीं पाइस कहियो। दूसरे बहिन बिटिया रिसिया कहे, गाँव में पतुआ जाए, रिसिया भागे, तो हम कहीं जाओ। यस पतुआ बिटिया तो हम नाहीं देखे, हो देखो दादा, हम रही एक जनी आइ पहुँचे। जाओ बच्चा, जाओ, हम का करी? अरे यही मेर नाहीं है, साहब साहिबाइन यही मेर नाहीं है। अरे अम्मा, अब तुहूँ उल्टा ही बोलत हो। हम तो झारि के उनके यहाँ से चली आएन कि सब लोग परेशान होइहैं, हेरिहैं ढूँढ़िहैं हम्मै, और तुहूँ आइ के आइ गएन तो ऐसन बोलत हो। अरे बच्चा, बहुत परेशान रहे के खूब फोन कर दिए होते, हम तो भेज दे कि अपना चली आइत। जब ना हम सुनित तब तक तू आउतिउ। काहे आई तू बताओ, एक पकड़ा हमें बताओ तू, बतावे के चाही कि ना बतावे के चाही? हाय रे दादा, गाँव भरे मनई कहन का कहन का सोचत हई है, ठीक है? हजार मनई हजार मेर का सोचत है। और बिहान का तोहरे घरा वाले कह दिए बच्चा कि हमार चीज बिक्खा गुड़िया गहना उठाए ले गए, रुपया पैसा निकाल ले गए, तो हम कौन जवाब देब बच्चा, कौन जवाब देब? दई रे दादा, जाओ मोरी मैया, जाओ मोरी मैया, अरे तोहरे से बिटिया हम जाने होइत कि होतिउ ना तू, तो हम तुहे जरिए से मार डारी दादा, लेकिन ई हम बेइज्जती ना बर्दाश्त करित। एक बात बता दी मम्मी, हम तुहे ऐसा नहीं जाने रहन, जाने कि नहीं कि हम तोहरे लगे रिसिया के आई तो तू हमें डटबू, तू नहीं सबके लंग से बाटियो। ई बताओ बच्चा, का करी, हम तोहार घरा उजाड़ दियाई, फूंक दियाई? अरे बच्चा, हम तो चाही कि तोहार घरा बसे, ठीक है, यही मारे एका बोली थे। चार बात तुहे कबो गम कर कर रहक पड़ी, कबो अगले चार बात गम कर कर रहक पड़ी। जिंदगी ऐसे नहीं चलत है, जानी अबहीं तक बहुत खेली खाई नइहरे महिया, और ससुरन दाई माई बने का अवस्था आवा जात है धीरे धीरे। तो तुहे ऐसा करे चाही, आज का तू भागत है, बिहान का तोहार पतुआ आवे भागे, बिटिया भागे तो तुहे कैसे लागी? ई बताओ, हमरा से पतुआ बाटे, अबे भाग के चली जाए नइहरे, तो हमरा गुस्सा लगी है तो कहबे कि अब गई हुआ तो आयो ना हमारे घरे, वहीं रहो तुम। यह तो बोलब, आखिर यह मेर बतिया सबके ऊपर तो लागू हुआ था, तो तू काहे चली आयो? हे अम्मा, गलती होइ गई, कहो तो वैसे लौट जाई, काहे सब केउ जानत नाई होइहैं, बर्तन वर्तन माजन और माज के नल धे आए हैं बर्तनवा। ठीक बात है, अब इज्जत तो हमें संभाले ही बात है। अब हम फोन करी था, कही था हमार बहुत हालत खराब रहा, फोन आ गए बच्चा, हमारे दिमाग में नाई काम करी, भाग आई वैसे, बताइबो नाई कहीं केहू का। अरे निरहू भैया, पहली बार देखेन है जिंदगी महिया कि तू भौजी का इतना मोहात हो। सारे तै तो बहुत ज्यादा मोहात ही ना, आई जा आधा तही मजवाए ले। नाही निरहू भैया, तू माजो, तहार रोज का इहे काम हुए। अरे बड़के बप्पा, बहुत नीक लागत बर्तन माजत। सारे तहू कोनो काम नाही है, आय? सब आइ गए चुटकी लिए, अब मजा आइ लियो। नाही बड़के बप्पा, तुम माजो आजो, हम चली कहूँ टहरे वहरे। निरहू भैया, लेकिन भौजी हैं कहाँ, का बात है? अरे यार, कल्हिया जनतेउ नाही, मेला गवा गए रहा, पता नहीं का देख लिही का, हमरे तो समझे में नहीं आओ, तो घरे आई छन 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 लगाए रही, कुल बर्तन वर्तन उठाए फेंक दी, पचक उचक गए भैया, तो हमरो नहीं बर्दाश्त भय, हमहू बोल दिहन उल्टा सीधा, तो रिसिया के चली गई। बड़के बप्पा तो और का देख लिही हुए, जौन हम देखे ना तौन तो कहे ना यह बड़की अम्मा से, काहे से रुपया पैसा दे दियो रहा तो समगम कराई दिहन ना। अरे निरहू भैया, काव बताई, भौजी चली गई तो हमार घर उजरी गए। अरे आवत रहन तो कुछ चाय पानी मिल जात रहा, अब तुहैं कौन, तू तो अपने भूखन मरत हो तो हम्मै काव पूछबो। अरे सुखवा ना पूछ यार, पछताइत है यार झगड़ा कइके। हम नाहीं जानत रहन कि जब रोज झगड़ा होत रहा तो आज इतना भी सीरियस ले लिए हैं। देख भाई, कौनो जुगाड़ उगाड़ लगाओ, अगर ते हमार पक्का दोस्त है तो। दोस्ती के बात तो तू रहिए दियो निरहू भैया, अभी कहो कि भौजी आइ जाती तो कुछ खाए पिए के जुगाड़ हमरो लाग जात, तो यकरे नाते चाहे कुछ कह सकी थे हम। अरे सारे, कौनो नाते कर, लेकिन कर। ई हम रोज बर्तन ना माज पाई, पछरहरा उठ के तब कुल झाड़ू बहारू करो, बर्तन माजो, तब बनाई, तब खाई। ई बहुत भारी चीज है। और देख, घरे जब रहत है ना, तो बहरो खात ठिकात है, केहू यहाँ से जातो नहीं ठिकात है, तो कहीं, "ओ देखो, अब इनके है नहीं केहू तो आए खाए," तो इहो बेइज्जती लागत है। कलुआ, लगाओ रे कौनो अकिल। बप्पा, अकिल तो लगाइब, लेकिन अब आज नहीं। अब यही टाइम सोई चल के रात भर, तो सबेरे अकिल लगाइब बिहान वाले पिक्चर में। ये हमार कल्लू बेटवा, तू जुग जुग जियो भैया। बाबू तोहरे सब आवे बिहान देखे, देखो कल्लू कौन अकिल लगावत है।